हाँ, हे, ओहिरिया खूब निकरा बा। हाँ, चला देखी है, सब हुआँ वाले सब खोद कहाँ वाले खोद ले, उ खोद लिहिन। सब जगह ही कि हियाँ लाला पड़ा है, सब का। बहुत रहा, सब खोदी। हाँ। आय आय के धर्मपुर का, फिरोजपुर का। हाँ, सब बहुत। यहाँ जालिया कैसे, का जानी कैसे सब हेरे रहत है। का जानी हम तो कैसे। जानी अपने सब ही चला। हे, वो ठौरिया निकरा बा अम्मा। चलो देखा जाए। सब खोद लइगा खोद लइगा है, कुल का हाँ पड़ा रहा। एक्को कहूँ देखात है ना, अम्मा, काउ करा जाए? हाँ? का बताई? का बतावा? हाँ, वो वह कुल देखा। आवा देखा जाए। का कही? हे देखा, तना बड़ा हियाँ निकर रहा, केहू खोद लइगा बाय ना। वैसे उखाड़ ली पकड़ के। हाँ, पकड़ के उखाड़ ली, से कौनी वरिया ना देखात बाटे कि कौनी वाला देखात हुए। हो, तनी मेहरारू वहिरी खड़ी हई। का जानी का लागत नहीं, सब खोदी। नहीं, सब लइ गई। लेकिन बड़ी उनके सब बड़ी बहुत, हुए। बहुत। हाँ, तोहरा महतारी बिटिया तू आई, इनका पठवाए, हमरे से उन पठाई दिहन, ये झलिया में इनका लेके अपन बिटिया का कर। भमफुअर। भमफुअर खोदत है, ओकर चल माई। भमफुअर खोदत है, उहे कुकुर मुत्तवा। छी, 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 तोहर सब इहे कुलिया कुकुर मुत्ता, अतनी बढ़िया ओकर सब्जी बनत है, चलो सब खाता। आगा गंधा था, तोहर सब इहे कुलिया। जनी गंध है। ए, देखो काकी, उहे गंधा, ओका अपना कोठी के नीचे कहूँ खंधके के सब जगह सब जनी ऊपर भागा। काहे गंधा महतारी बिटिया बहुत गंधौरी ही बहिनी। हाँ, गंधौरी जात रहो अपने घरा, और तू का बैग वैग टांग के ये झलिया में आई, भमफुअर खोद। हम खोद के दे दिया। अरे मन कहत रहा भमफुअर के सब्जी ढेर दिन होइगा ना खान। अरे कुछ बाटे तो ना, बड़ा मन कहत रहा। तोहरा सब ऐसे ही है, तोहरा सब कुछ ले जा तो सब सबका ना ला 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 ला, हमारे सब आए हैं तो हमारे सबका ला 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 करते हैं। अब नहीं हर कुछ पौती है ये नहीं। देखा हमारे सब के माई दादा ई झाली झुलका बाटे सामान नहीं। भमफुअर छी, भमफुअर, ई कुकुर मुत्ता, ई कुल हमार महतारी बाप ना देती। बढ़िया चीज पौबे न करिए, देखा के ना पाइए, का जाइए। का बूढ़ा बोलत हो, बरिया बरिया आवत है, बरिया बरिया आवत है, देखी थी बरिया बरिया तोहरे सब जनी की आवत है। और का? ये अम्मा तीनों भौजाई एकदम ये जान ले, हमरा जीव का हमरे से उन कहन चली देखी आई, वो गई कि ना? हाँ। ये झाली में आई, कर, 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 कर। वो तोहरे सब ताका यार, देखी महतरिया कुछ कहूँ से लाग दिया तना है ना। हम सोचन कि अब बुलाए ना हूँ, एक बार आए ना। हाँ, बुलाए है, ये है, तोहरे सब किरा ना आए है। हाँ, बुलाए होबे करे। कल चली यार। कल चली। अच्छा, अब ये बा, हमारी बिटिया कुछ केहू कर दी। देखते हो अम्मा, ऐसे सब जनी यहाँ जान ले। तार बिटिया बोलत तो है। पठान तो हियाँ का कर चली है बिटिया। अरे का करे अब? गड़िया हुआँ खड़ी बा। देखते हो हुआँ ले जाए चाहे बिटिया। हमारे तीन ठी भौजाई है, ये जान ले, हमारे जीव का एकदम नरक है। चैन के लागे पठक चली आवा। लेके चैन का पठक आवा। अच्छा, पठक के आई चाहे। अच्छा, चली जाओ। चली जाओ, पीछे एकदम तरह से नरक मचा दिया। ससुरारी हमको जाए के नाहीं मन करत, बस ये भमफुअर खोद लिए। एका ना जनतू। ये भौजाई ने एकदम यहाँ जान लिया। जैसे डोलाई जात भई हैं। एका ना जनतू, अब का कहती इधर उधर कहूँ लुकान रही है, संझा होए फिर पहुँच जाइए। हाँ, कह दिए, जाइन के नाहीं मन हाँ, जाइन के नाहीं मन कहत इनका। चला, रहा फैला रे सब। रहा, जा तू, घर काम नहीं। ये ऐसा ना घरों में इनके सबके हुआ तो नहीं। हाँ, हुआ तो होबे करत है। ऐसे इनके सबके नैहर में हुआ था। चला अम्मा, इन्हें डालिया कि आज इन्हें डालिया कंकली में वो कह दी ना, कुछ हुए, हुए ना। का हुए? अब चली जाई अम्मा, आए। हम यहीं से चली जाई, आए। अब यहीं से जाबू है ये, और का करे? भैंसिया कौन ओरिया गई? भैंसिया या हैं हो, हरिया कुल गए हैं। हाँ। अच्छा। चलो ठीक बा, अम्मा। वाह, जैसे हमार भैंसिया लौटा दिया भैया। चलो ठीक बा, अब चली जाए, नहीं तब ये कुल फिर कंकली नियन खान लड़े लगी। हाँ? बहुत लड़ाका है। बहुत लड़ाका, जैसे तू जब चली गई रहू, तो हमारे जीव का सब जनी लाग गए। जैसे बर्रा सब आके के महतारी पैदा के। तो देखते ना, एकदम वो के रहत ही, देखते हैं बहुत बहनी लोग। हमार भौजाई तीन जनी है, जैसे हम नैहरे आ जाई, सबका यह जान लिया कि मुँह फूल फूल भा रहे, जौनी अलग महतारी बिटिया बहरिया पीछे पीछे लाग रही हैं सब जनी। अतना उ के रहत ही, अत के रहत ही कि जैसे लागत कि हुआं से लइके आए हैं ई सब की, उनका उठा के दे दे हैं तो अरे वो चार ठो बर्तन कुर्तन दे दी, असहर का लोहा लंग हाँ, वही में मार फूल कहूँ देह होते खूब तब देख तू सबके घर में। कहूँ सुनत तो नहीं, नहीं तोरे जिया रख लागे। चल अम्मा ठीक बा, जाइत है। हाँ। चलो।